इतना, मतलब कि जो पंडिताइन तोहरे हैं ने, वो अगले जनम के कुतिया रहिन। अरे का पंडित जी? का बताई, हम कहत रही ना तो तू विश्वास न करबा। देखा, रेखा तोहार साफ साफ बतावत है, अगले जनम के कुतिया रहे। अगर तोका विश्वास ना हो हमरे बात पे, तो देख ला तू, आज रात एक जाग देखा। अच्छा। तू रात के तू मतलब सोए के नखरा बनान के हम सोवत है। हाँ, हाँ। मतलब पंडिताइन ई जाने कि तू सोवत है। तू देखा रात के आज आए के पंडिताइन तोहार पीठ चटही। अच्छा। अगर वो अगले जनम का अगर कुतिया रहीन, अगर निकल गई कुतिया, हाँ, हाँ। एका जान ले, तो आज पीठ तोहार जरूर चटही, एका जान ले। घबरा जिन, जो तुमका इतना बिगड़त रहा, कल से हम कुल पहिने रहा करब। आखिर बतावा, के बा हमरे और केउ पहिने वाला बा? नहीं, नहीं, पंडित, तू हमका इसे जान ला, जब शादी हो तब से हमका तो इतने जान ला, प्यार मोहब्बत कुल इतने दियत बाटा है। हाँ, तब अब तू जाना तो का बताई? हमरे तो बहुत डला पंडित, कौनो जान ऐसे हमार सब कितना जान प्यार से बना के फोर फाड़ दे, समझे? सही में बतावत है, जान ला, हम बहुत नसीब वाली, जौन हमका तू मिल गयो बाटा है। इतना पहिने ओढ़े के बाद तू हमका कहत पहिने रहा करा। कब देखा था, कब हुआ? कुछ नहीं, कुछ नहीं देखा था। या सार फिर आवत है। यार, खेतन के बहाना, डेली का सारे काम धंधा नाहीं रहते का? आ खेतवा सरवा टूटा रहत हमें लागत। हमार मलकिनी एक तो सरवा पीछे नाहीं पड़ा। देखा सारी इधर ही आवत बे। गुरु पालागी। खुश रहा, खुश रहा बचवा। और का हाल बा? सब बढ़िया बा। यहन बीचे देखत ही तोहार तबीयत उबीयत गड़बड़ान जात बे। अरे यार, हमार तबीयत जौन बा तौन ठीके ठाक बा। ई बतावा, तू खेतवा का देखे बचवा रोज आवत है? अरे, उहई ने भरे ले आए होई के रहा खेतवा, गेहुआ बाढ़ गवा बाटे। हमका डरियाई है, ओका भर देई। ए, त का मुँहे में पानी लिया के भरत है? अरे, मुँहे वाली नाय गुरु, हमरे बाबू दो डंडा रोज मारत हैं, कहत हैं, "बेटवा जा खेत देखिया बा।" अच्छा, अच्छा, ठीक, नहीं, ठीक है बेटवा, ठीक, अब देख। अब बतावा, उनकरे डर के मारा हम खेतवा देखे ही आई। नहीं, नहीं, ठीक है बेटवा, देखे चाहे हो। जान ले, ई भुईं बहुत किस्मत से बनत है। अब का बताई? चला हो, ठीक बा जाने। तब जात है बचवा तू घरे? हाँ, हाँ, जाते। अच्छा, तो जा फिर जा। और सब बढ़िया बा ना? हाँ, सब ठीक बा। तू जा, चला और रख हो जौन बाटे ले सुनवा ओकर निराय दे तू। और ठीक ठाक बाटू? अरे ठीक बाटे बचवा, ठीक है भैया, हम ठीक है एकदम। एकदम बढ़िया हूँ ना? अरे एकदम बढ़िया भैया। जा ससुर, जा। अच्छा, अच्छा, ये रुक, जा। अरे दे। सुबह उल्टा ही उल्टा कमवा इहो करत। देखत हूँ। काऊ? भाई का जाम बाटे? ई लहसुनवा में देखत हूँ। इहे लहसुनवा तू देखा समझा? कुछ देखा तू? और का देख? हम जौन कहत लोग सुना। बताव। ओका देखा न देख गाड़े के, जौन तू आज तोसे बतियात रहत वही। तो का भे? हम समझत नाई बाटी, ये बतियात तोसे रहा, देखत हमका रहा उ। ओकर नियत सही नाइन का हो? साला खैरे ही ये भी तोका हरकत हमका इतना पहिना ओढ़ावा जिन करा, समझल नहीं? तो हमार बेइज्जती कराऊ? अरे बात तोसे करता है, देखत हमका बाटे मरी गाड़ा उ। तू का जाना? तू तो बतिया में बीचे देखत हम रहे, ओकर नियत कितनी गंदी देखात है हमका। आवे दोबारा। कौन सी फिर बताई इनका हम? चला। हम ओकर सारे जानत ही, ओकर नियत नाही सही बे। कहत ही है, बहुत हमका गंदा देखात रहा वो। अरे सरवा पंडितवा हरदम सरवा छेक के बैठा रहत है। जवान मेहरारू से बियाह का कइल है, सरवा वहीं छेक हरदम बैठा रहत है। हमरे दुअरवा बाबा जी आई हन का? बाबा जी से पूछी कौनो उपाय और देई यहन दुनहु में झगड़ा लगवाए। पंडितवा के आगे हमार जुगाड़ बने ओने न, अब हम यहन झगड़ा लगवाऊ। बतावा, एक जने के पता ही ना रहत है, पता ना कहाँ घूमत टहरत रहत हिन। ना खाए के होश रहे, ना पिए के होश रहे। घरे में इतना परेशान होत रही थे, कामे धंधा में हमेशा गायब रही हिन। पता नहीं कहाँ गवा हन है, हमेशा लक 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 लकावे करी हिन। ए दुल्हन, कहाँ गएन भैया? पता नहीं कहाँ गवा हन। अच्छा, लियावा कुछ दा, बड़े दिन बाद आई है। ठीक बा बाबा जी, लियावा आओ फिर दादा। दुल्हन, लियावा जल्दी। अरे अबे, अब कहू दुआर देखे के हमें। लिया बा। पालागी महाराज। खुश रहा, खुश रहा बचवा। और का हाल बा बचवा? बढ़िया बा महाराज। चला, बढ़िया चला। महाराज, हमने वहाँ गवना में एक दिन तोहका देखे रहे। हाँ, हाँ। बड़ा बढ़िया तू बतावत है। का, का? भैया, हमार एक समस्या गुरु में बोला यार। जबरदस्त अटकी बाटई। बोला। समस्या के तो समाधान हम करी। अंदरवा बा, सुन ले। अरे, न सुन पाई, और क्वेश्चन चल दे। देखा, बुरा तो न मनबे? यार, अरे, बुरा काहे मानम यार? लवंडा लपाड़ी यही। अरे, चल, चल। हमार नीक हम नाई। कबो लवंडा रहे? बोला, बोला। अरे, तब तो बताऊ भाई क्या? अरे, नीक नाई। एक पंडिताइन बाटे, बड़ी टाप। गवना उमरे। ऐसी अद्भुत कब जगह का कथा सुनाए, अरे, तब ये तो हम कसम से ना, हम खेतवा देखे जाइत ने, 2 घंटा वही खेतवा ही पड़ा रहित। लेकिन एक समस्या है। रज्जऊ ने इशारा ऐसे ऐसे करित ने, उ तो ऐसे ऐसे कर, पंडितवा सरवा ने बहुत मानत होका लागत। बड़ी एटीट्यूड होए को ओकरे अंदर। अरे गहना, गहना, झउगन गहना लादे रहत है। हाँ, हाँ। हमरे ऊपर समय कहबे कि है, हमार समस्या समझता ही है। अरे, सब समझाता है यार। लेकिन गुरु, हाँ, बोला। कुछ जुगाड़ बतावा ना। हाँ। आखिर माल न दाल गलाई गले में। ऐसे पता नहीं, हमका देखे के बाद में बड़ी एलर्जी होत है। लेकिन तो ओमे हमार का फायदा होए? फायदा तोहार कुछ न होए, हाँ? फायदा हमार होए। आँख मारे ने ऐसे कई ले। काहे न ऐसे करे? जाने? अरे यार, तू पंडितवा सार हमका ने, पंडितवा हमका तरसते ही रहा। सोचत रहे सरवा ने, बुढ़ापा है, उ जवान बाटे, हमार लहान बैठ जाए। लेकिन भैया कुल लहान फेल बे। तब? ऐसे न करता तो लगवाई देता झगड़ा। हाँ। हाँ। तुम्हें हमार कौन फायदा है? अरे, तोहार भला भाई, तोहार फायदा। फायदा हम जानत ही, बिना कमीशन कुछ होई वाला। पैसा कब दिहे? तो हम तो मान लेब अपना बरे। अरे, देख। नहीं, नहीं। तू झगड़ा लगवाओ बस, अब हमार दाल गले ले, हम जान गए, पैसा कमी की है। हमार देखो भाई, फिक्स दाम, हर काम पूजा, पूजा कथा का अलग, एडवांस दलाली का अलग। एडवांस ला, पहले हमरे विश्वास तो होई जाए, तू कई लेबे इतना, बाकी बाद में दे। तू टेंशन नहीं ला। हाँ, चली। अरे पैसा ले ली, पीछे उसमें अलग दूसर फायदा हो जाना यार। ले ले। एक और फायदा। ए मलकिनिया, अरे का करत है हियाँ औते? दुआरे देखत है गुरु आई है, कहूँ घरे में घुसुरी है। हम तो सोची बाबा जी हन। अरे बाबा जी हैं तो कुछ इनका देबू के वैसे खड़ा ही रही बेचारू। हम जानते ही ना रहे पंडित जी हन। अरे ला। दा दक्षिणा उनका। तू का जानबू दुल्हन उल्हन? अरे खुश रहा, खुश रहा। हाँ, हाँ, का बात हाँ, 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 महाराज, चल, अरे चल, बचिया। हाँ? एक बार तुम तक फिक्र। हाँ, अरे तो लेकिन ये काम भए के बाद और चाहे हम। अरे तू जेतना कहबा उतना दे दे भाई। महाराज, हाँ, बोला। जुगड़वा बतउबा का जुगड़वा करबे? वो का हमरे ऊपर छोड़ दे यार, तो हम जुगड़वा बताई देब तो लेकिन हो जाए पति है। हो जाए, हो जाए। तू का जफना है यार? अरे कुछ ना, कुछ ना, बस हमार उनका बात। ओ, जाए, जाए। पहले से इनका हम जानत रही ने, यही हमारा पति आइले आगे। हम तो सोची पंडित जी का घुसुर गया है। भाई हमरे ऊपर हरदम शंका करत है। का शंका क्या तोहरे ऊपर? अब पंडित से बतियात रही का है, बुदबुदात हूँ। ऐसे तो निहुरा रहा जना, एकदम ओलिया गया है पंडित जी के मोहे में। नहीं, वो हमार मेहरारू है, उनकरे लगे चपका ही। है तो गुरुआई ने, बतियाई ने। हाँ, तो बतिया लेना, तो सामने बतिया लेवा करना एक चीज पूछत रहे कि घरे में काव कमी हमरे, काहे परापत ही नाहीं परत बा, इहे कुल पूछत रहे। अच्छा। उहे कुल बतावत रहे। चल, अच्छा, चल, अपन काम कर, हम जात ही कहत हन उधर। ठीक, जात है। जा। ए बा, ए पंडिताइन, बाटू। अरे, अरे, पंडित जी, पा लागी। अरे, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठे, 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 बैठ, आराम से बैठ जा, तब बताओ। बैठ जाते हैं, बैठ जाते हैं। हाँ, हाँ, बहुत दूर से चलते होबा तू। अरे, कहूँ दुआर देखे के रहा था, जानू। तब? बड़े दिन बाद निकला है। पंडित जी, बोला। बड़े अच्छे मौके पर हमारे दुआरे आई हुआ बाटा है। हाँ, बोला, बोला। हमार के काम कइ देता। बताओ, बताओ। हमार हाथ देता पंडित जी, जान ला। अरे, ये इतना हमारे पंडित परेशान है, कमाई की जान लिया, कुछ देत रहते हैं। एक्कौ टिकत नाहीं पंडित जी, एक्कौ नाहीं जान टिकते। अच्छा। हाँ। तू लिया, अच्छा, बैठा तू। आवत ही, आवत ही। बैठा। तुरंत देख लियो, समाधान कर दे। अरे जान पंडित जी बहुत परेशान, जल बहुत परेशान बाटी हैं। कहो हमार पंडित हमरे पीछे जाने से मर जात हन, कमाए को कुछ दई ना आवत है ना। देखी था हम बहुत मानत ना। तोहरे पंडित, हाँ। लेकिन एक्कौ टिकबे नहीं करते जान ला घर में, बतावत है। बताई बेचारू इतना आई देखा जी माथवा। हम तुरंत देख लेते हैं। अरे बाप रे बाप। का पंडित जी? बहुत बड़ा दोष बा, तो हम बताउब, तू विश्वास न करबू। अरे पहले बाप रे, हमार तो जीरा धकर धकर अबहीं करे लाग। देखा, पहले हम बताउब तो तू हमरे ऊपर तो न गुस्साबू? नहीं, नहीं, पंडित जी, बताओ, जवन लिखब तवन तो सुनबे करब। रुका, एक बार हम और खोज निपोट कर ले। देख ले। सही है, गलत। देखा, हमका उहइ मिलत है, बताइ देई कहत है। अरे रामो, का हुआ है? बताइ दे पंडित जी, बताइ दे। हम ही कहे चाहत ही। हैं? कहाँ से आखिर परापत पड़े तोहरे? ये जौन तोहरे पंडित हैं ना, ये अगले जन्म में भैंसा रहन। जानो? अरे राम हो। वो लोनिया के भैंसा रहन। अरे भगवान रे। हाँ। सही पंडित जी? हाँ, लोनिया के भैंसा, वो सरवा इनकर पीछे नून लादत रहा। अरे भगवान रे, अब का होई? हाँ। तबे तो कहा थी जान, एको पैसो रुकते ही नहीं, बतावत है आप रे हम। रुके? अब भैंसा के जात, अगर तोहरे विश्वास ना होई ना, तू अजुए चेक करू, आज जब वो सोवत रहे रात के, हैं? तबे तू जाए के बाद रात के चुप्पे से उनकर पीठ चाटू, देखू नून खा रहा है, तू खुदे जान जाबू। अच्छा, अच्छा, अगर लोनिया हुई ही। हाँ, हाँ, लोनिया नहीं, लोनिया के भैंसा रखत है, मतलब लोनिया के भैंसा रहेन। अरे राम, हाँ, पंडित जी, भैंसा रहेन हो। हाँ, हाँ। अरे भगवान रे, तब चेक करी का चाट उनको पिठिया? हाँ, हाँ। चाटी आज। हाँ, आज तू चेक करा, अगर ना विश्वास होई तब। वो रहेन तबे कहाँ तोहरे घरे परापत नहीं पड़ा। परा पंडित जी, पहले हम चेक करब का पीठ चाट के तब देखी थे। अब ऐसा कर दुल्हन, बड़ा देर होता है, हम चली अब। तोहार कह दे बाटी कुछ लिया एकदम। हम लिया आवत पंडित जी, आप बैठ रहा, लिया आवत। जल्दी कर, जल्दी कर। कैसो तो पंडित, पंडिताइन के भर देहे बाटे, अब रह गए पंडित, दिमाग तो लगाए बाटे, अब देखा का होत है। पंडिताइन, लिया बता। अरे हाँ पंडित जी, अभी पैसवा निकालत रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, हल्ले आप। का बताई, आज केकर मुँह देख उठा रहे, जहाँ जाते हैं पैसा ही मिलत है, दनवा केहू ना देता, अब हम बुढ़ापा में। चला, पैसवा हम कहत रहे, कुल मिल जाए ना, खरीद के पैसवा हम खातिर अपन। हाँ, लेकिन का करी, हम बुढ़ापा मने चौराहा औराहा जाए बड़ा दिक्कत होता। अच्छा, अच्छा। एक तो साइकिल ना चला पाई था। अरे बाप रे। बड़ा, बड़ा दर्द करता है। चला, अब देवो, हम ना आपको मुझे दाना दे देबे। हाँ, हाँ, चला, ठीक है। ठीक, ठीक, खुश रहा, भगवान बने रहे। चल। चलते ही। अरे भगवान रे, जवन बात जान पंडित जी बताए थे बाटेन है, इसे मार जीरा धकर धकर, धकर धकर, धकर धकर करत है। लेकिन अजुए जल हम चेक करब पंडित जी पीठ चाट के, अगर जान लो लोनिया के भैंसा निकल गए, उनका जान लठिया करेरे हम बताए देत बाटे। चल फिर आज चेक करब उनका ना, घबरा जिन, अब बताए उनका हम। का बताई, जवन जवन अरे जय राम पंडित जी, अरे का जय राम, पंडित जी? जय राम, जय राम। अरे का पंडित? अरे सब तोहरे घरवा गवा रहे। अच्छा, अच्छा। अरे तोहरे मलकिन मिलिन है, हाँ। हाथ होत बल्कि देखाइन है, जाना। बैठ पंडित जी, अरे बैठ, बैठ। ये का कही थक जाए, बड़ा, बैठ, बड़ा पंडित जी। दिक्कत। अरे ये बुढ़ाई, हाँ, बुढ़ाई अवस्था में। ई का करी, अब घर परिवार चलावे के बाटे, लड़का सरवा एके बार नालायक निकल गवा हमार। हे पंडित जी, का करबो, सबेन घरे में रीति रिवाज उहे चलत बा। ई दिमागवा बड़ा टेंशन में रहत हमार। हम समझत है का पंडित जी। कैसे घर परिवार अब चले? अरे सब चल जाए, सब ऊपर वाले के दुआ है हो। ई बताओ पंडित जी। बोला, बोला। राजू, हम इतना कमात ही, इतना हमार इंसिन पेंसिन सब आवत बे। बोला, बोला। लेकिन हमरे घरे पंडित जी परापत नाई पड़त बे। यही बतिया तो पंडिताइनो कहत रहेन, इहे सोच समझ के तो हथवा देखाइन हो। हम कहे आज मिल गया है तो आज हथवा देखाइन ले ही लागे हमहू। परापत काहे नाई परत बे? होत हो, हो कुछ अशुभ, शुभ, अशुभ ऐसे हो। देखा पंडित जी। चेक कर लेत ही हम। शनिचर, बुध। आइतवार। ई तो तोहरे के हम शनि के प्रकोप देखावत है। कारण का बा बताई दे तुम्हें, लेकिन उनका मुँह खोले में बड़ा बेकार लगा। अरे पंडित जी बताई, सब आपस के आदमी ही बताओ तो। अब उहे बताए, जब तू उखड़ जाबा त हम नहीं पंडित जी, अरे, नहीं, नहीं, अरे। हम देखा दुश्मनी ना पैदा करे चाहे तो हम जानते हैं, हम पंडित जी जानते हैं। हाँ, देखा, हमको बड़ा डर लागत है, बोल। अरे महाराज, तू बतावा हो। कहाँ से परापत पड़े तोहरे? तू इतना कमात धमात, अब तोहरे पंडिताइन के चक्कर में ते कुल उड़ जात। पहली बात तो तू इतना गहना गंठी बनवावत हूँ, चीज हाँ, भाई की। हाँ। और तोहरे पंडिताइन का समय इतना, मतलब कि जो पंडिताइन तोहरे हैं ने, वो अगले जन्म के कुतिया रहेन। अरे का पंडित जी? का बताई, हम कहत रही ना तो तू विश्वास न करबा। देखा, ई रेखा तोहार साफ साफ बतावत है, अगले जन्म के कुतिया रहे। अगर हम जानते तोका विश्वास, अगर तोका विश्वास ना है हमरे बात पे, तो देख ला तू, आज रात एक जाग देखा। अच्छा। तू रात के तू मतलब सोए के नखरा बनान के हम सोवत है। हाँ, हाँ। मतलब पंडिताइन ई जाने कि तू सोवत है। तू देखा रात के आज आए के पंडिताइन तोहार पीठ चटही। अच्छा। अगर वो अगले जन्म का अगर कुतिया रहीन, अगर निकल गई कुतिया, हाँ, हाँ। एका जान ले, तो आज पीठ तोहार जरूर चटही, एका जान ले। अच्छा? ई बात सही है पंडित जी? 100%, 100%। हमरे ना, तू हमरे ओथा नहीं, नहीं। ज्योतिषी विद्या तो नहीं, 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 अरे, उहै धर्म हमारा, उहै धर्म तोहरो, काहे? उहै कहा थे, अरे, हमार पूरी जिंदगी बीत गई यार, यही। हाँ, हाँ, पंडित जी। जानत है? हाँ। अब ऐसा करा, हम चला। अच्छा। संझा हो जाता है। अब तोहर वो अब देखे के बात है। नहीं, आज ही हम जाते। हाँ। और आज ही इसे हम चेक करब। जरूर, जरूर। ठीक बा ना? ये पंडित जी आए रहे खेते, खेत भरे, वैसे तो कुछ लेहे ना आई है। अरे, कौनो बात ना बा। नहीं, पंडित जी, हाँ, देखाए के मतलब जानता, हला यही 200 बा। चले हो, चल, अब खेत की यारी मने हाँ। पता लगे थोड़ी टहरत। बस वही पंडित जानत चला रे, वैसे। बीड़ी सूखा भरे लेहे रहत हैं तो। हाँ, तो किताब दे, जानते ही है। चला भैया, हम चला। चला, जय जय राम। जय जय राम, जय जय राम। चल। चला। जा तू, हम जाते हैं। ठीक पंडित जी। अरे, तो हमरे पंडिताइन कहत बा, अगले जन्म की कुतिया है। आजे हम इनका चलते हम सोवई नखड़ा बनाई कि आवे देखी जैसे पीठ हमार चाटिन। अलग कोई से व्यवस्था लई गोलारा रहब। पंडित बताए है, ये हाथ देखे हैं। तो सब व्यवस्था के साथ में रहब आज। ए पंडिताइन, पंडिताइन। का हो, आइ गे? अरे हाँ, खेत उत भराई गयो बाटे, हमरे बड़ी देर थकाई लगी, खटिए बिछाऊ तो हम सोई जाए। थका गया मजे का? अरे, पूरा पर्वत खेत रहा राजू। आवा, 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 ओला बिछाई थे, ओला। बिछावा। इतना खेत भरे सरवा, सब गति हुई जात बा। थकाई लगी जाए। कहीं तो उनका लिया नहीं जाबा, कहा बा तू रहा, तू घरे रहा आराम से। का करे जाबू अब तू? चलो जा। बहुत थक गया है ना? अरे का बताई तेरे। सो जा, सो जा, मीते थे, सो जा, सो जा। क्यों रे? जल्दी आ। दो पहले। हम कहत ही, काम तो होइ गवा। होई काम? अरे झगड़ा छेड़ दे बाटी, एकदम महाभारत मचाए हैं ना। आयो रे माँ। पक्की बात बताओ तो। एकदम पक्की बात? एकदम पक्की बात। और हम सुन, हम तुरंत भाग जाते ना, तो हमारे ऊपर शक करें, देख हमार फीस बात बताई। हाँ, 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 जा, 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 जा। अरे गुरु धन्य है, धन्य है, धन्य है। महाभारत हुई क्या? अरे, अरे, हम एकदम खुश आई हैं। जा, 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 जा। आज हमार काम होई गए। अब पंडित के ना 1500 और दे दे भाई, सफल होई गए हम। अच्छा, पंडितवा से ये कहेन है, पंडितवा के पैसा दई के, आ ओकरे बाद झगड़ा लगवाएन है पंडिताइन घरे। हमका लागत इनके नीयत में गंदा बा। ये अइसन हन, हम तो जाने ना रहे। चल आई, हमहू चलत हई, देखब न पंडिताइन घरे, हमहू बताई देबई पंडिताइन से। अरे हाँ। सो आराम, सो जा। ठीक। सोई गया। मौका बड़ा बढ़िया बाटी है। इनकर पीठ में ही चाट के चेक करब। देखी थे, तब बताई इनका हम अच्छे ढंग से। No, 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 no. ये भैंसा है, काहू बड़ा नून खराब थे कर देंगे। सही भैंसा है। ए, करे? हाँ, का बोले? कुकुरी है। कुकुर ना, सुना पहले, पहले बात सुनो। ये बता, ते पीठ चाटत है हमार, पीठ। मार ना भाई साहब, समझ ना। अरे, ते हमार पीठ चाटत है। चाटी नहीं तो भैंसा खुदई ना बताओ सही है। अरे कुकुर खुदई है। अब कुकुर ना होई, सुना पहले। पिठिया काहे चाटत है? तो बात मुझे ना कही। पिठिया काहे चाटत है? पहले पूरी बात पर सुनो तू। हाँ, बता, समझा? बता। पंडित हमें कहा है, तू अगले जन्म में लोढ़िया के भैंसा रहा। अच्छा। और उनका चेक करे के, ई भी तो पीठ से चेक कर दे, समझा? और पंडित और तोहार देह लुढ़का रहा है, बस तू भैंसा यहाँ बस। और पंडित हमें बताए रहा तू मार दे, तू भैंसा समझ नहीं भैंसा। पहले पंडित बताए रहा कि तोर मलकिनिया भैया, वो कुकुरिया है। हमके का बात करता, कहा दिन कुकुरिया देखा समझा तोर पीठ चाटत कि नहीं। देखा हमका तो सहरा हटा तो हटा। अरे। भैंसा के जान चलन तो। अरे, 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 ये पंडित, ये का भोकाई बन का जी? अरे, चाची, पहले। पंडित। अच्छा, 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 हमरा भैंसा है, नहीं समझो। देखिए पंडित जी, पहले ये आप बहुत आपके ज्ञान का भंडार है पंडित के जान। सुना, सुना। और सुनी, ई का ई भौजाल में पड़ल बानी कि ई कहतन कि भैंसा है, रउआ कहतन कि कुकुर है। पहले बात ये बड़ा बात सुना। बतांगा, हाँ। सुना, हम बताओ, हम पंडित से हाथ देखाए। सुनी, रउआ पंडित बानी, हम साधारण बानी, हाँ, कहीं। हम हाथ दिखाए पंडित। अब पंडित हमार हाथ देखे। हाँ, बताए। गए रहे खेते की। बताए कि अरे पंडित, तबे तोहरे खिए पर आपत नाई पड़त बा, हमके बतावा। बताए कि तोहार जौन पंडिताइन है, वो कुकुरी है। हाँ? अगर तोहके विश्वास न होई, तू जा खटिया पे सोई जाए नखड़ा बनाई के। और जैसे तू सोउबे, तू सोई जाबे, वैसे पंडिताइन तोहार पीठ चाट लेगी। अरे तोहार पीठ जब चाट लेही तो तोहका यकीन होई जाए। हमके अच्छा ठीक बा, आज हम ऐसे नहीं करबई। हमार तो हम आए ओलरी के, आई हमार पीठ चाटत में। सुना कुकुर नाई रही तो चाटे पहले बात सुना पूरी। आप चुप रही। हाँ, सुनाओ। सुना पहले। सुनाए पंडित। हम वो बताओ सही है। पंडित हमें कहा है कि तोहार जौन पंडित रहे ना, अगले जन्म में लोढ़िया भैंसा रहे ना। ठीक है? तो कहा है, अगर तोहका ना यकीन होई, जब ओलर जी सो जइही, तो उनका पीठ चाटू। और नुनखा जरूर उनका पीठ आए। और चाटे चाची इनका पीठ नुनखा राय बाटे है। ए भैंसा हैं। सुना, सुना, हमार बात सुना, आप कुछ जिन बोला। मनई तीनों टाइम नून खात हैं, जौन खइहें सब में नून खइहें। अच्छा, रउआ पंडिताइन अपन हाथ चाटी, तब हम कहानी पर बता। अगर रउआ पंडित, पंडित सुना पहले। नहीं सुना पंडित। पहले अपन हाथ चाट। नहीं, सुना पहले बतिया हमार सुना। अगर हम इनका कब्बे जान तो भैंसा है तो छोड़ दे उनका थी। हम इनके साथ ना भैंसा है बस। हमार बात सुन ली पहले। अरे, ई कुकुर ही है। सुन ली भैंसा, तो का पहले जाई नहीं पाए तो भैंसा। अरे, मोरे ना, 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 हम इनका ना। हम तो है खुदे ना भैंसा। अरे, अरे, कुकुर, पंडित, कुकुर पंडित, ही है। अच्छा, अरे, शांत रह पंडित, शांत रह पंडित। का हुआ, का तू आई बाटू? बतावा, का आई हऊ? अरे, तो का कुकुर ही हऊ, अबे हुक सिखावत ही हो। भैया, मामा से दुआई भैंसा। अरे, पहले सुनबू हमार बतिया। बतावा। ए हमारे ही पंडित आए रहे हैं। समझा अब हमरे ही जने हैं, पैसा दे के वो झगड़ा लगवाए हैं, ठीक बा? इहे बतिया में झगड़ा लगाए के, इहे चौचलवा वो सब हम देख के जाए पंडित पंडिताइन से बताए दे, तोहरा सब में झगड़ा लगाए हैं। देखन ना पंडित, ठीक बा? पंडित रउआ के बताए होंगे। तोहका भैंसा बनाए हैं और तोहका कुकुर बनाए हैं। इनका तो झूठे सिखाए दी हैं पंडित कि तू पंडित के पीठ चटिहा, हाँ। तोहार पंडित वो जन्म के भैंसा है, और तोहरा के सिखाए दी हैं कि तोहार मेहरारू कुकुर ये, उ तो पंडित वो जाने होए, ए जइहे तो पीठ चटबे करे। हाँ, और तोहका बताए दी उ कुकुर है, और रउआ अपन हाथ अपने शरीर के चाटी आए, और रउआ अपन चाटी तो देखी तन उनखारा आवत कि ना। चाटे, चाटे। पंडिताइन, हाँ? पागल मत हो। देख, इतनी चला पंडित रहा, हमका लागत बा। ई धोखाबाज पंडित, कबो पंडितो लान के झगड़ा लगाए से पंडित। रउआ खुदे ब्राह्मण बानी। रउआ लोग तो खुदे ज्ञान के भंडार बानी, हाँ? रउआ लोग को दूसर समझाए के हो। अरे पंडित, हमका माफ कर दे, तुमका इतना मानत रहा, इतना सब कुछ करत रहा। गोड़ धइले लेकिन पंडित। ओकरे हम पंडितवा कहे माई के हम तोका गलत समझ, हमका माफ कर पंडित, हमका तहार माफ कर पंडित, तहार भगवान है, श्री भगवान है पति। पति कैसे मारा जाला? पंडित हमका मान ले। रउआ मान ले। कबो अब घर के लक्ष्मी होत ही औरत, केहू के बहकाए में ना चले चाहे। अपना दिमाग से, दिल दिमाग से काम करे के और का? अच्छा, ठीक है, कही ना कि कौआ खदेरा ता कान टोवा ता तो पहले अपन कान टोई, चाहे कौआ ना खेदे। ए, आवा चाची। अब चला तनी, हाँ? कबो जिन झगड़ा करब रउआ दूसरा कहला में।